झकोरा मारे पंजा, मोदी घबराई हो झकोरा मारे पंजा। ई का गात हो साली? एकदम से पगली हो का? गावत मोदी के गाना, तो गावत हो कांग्रेस पार्टी के। हाँ, कांग्रेस जीते। अरे, की रहा गोड़े गिरत है? आज माई मजे में हो? अरे, मजे में साई। कहा थे? अल्लाह है पछा पकड़। का करा पछा? अरे, लैला करत के कमल के फुलवा पर ध्यान दे जा। अरे, कमल के फुलवा कौन, का कहा कि हमार माया दे दिया है का? अरे, अरे नहीं माई, ध्यान दे जाऊ। का ध्यान दे? आज दसन बीसन साल होत बा। यह का कहत कमल के फूले पर जात बा। अरे माई, कैसे झूठ है? का दे देत है? हाँ, का देत है? अरे देत काहे नहीं है? कुछ नहीं देत है। अरे, 5 किलो देत है 5 राशन। किलो में पेट भरेगा? हाँ? अरे, अयोध्या मंदिर है बनवावा है। हम जब घंटी से हिलाउब का? अरे माई तो होइगा बनवाई क्या? हैं? नहीं देखत हो रोड इतना चमड़ी करवावत है। चमड़ी का हमारे वहाँ ट्रक चलत बा का? अरे हमारा रोड बनी बा तो। होइगा सांसदी चुनाव लड़त है, रच के ध्यान दे अरे जाओ। ध्यान का देब? न बम्बा लगवावत है, न कुछ लगवावत है। अरे माई, हमारे पहले तो यही बा ना, ई रोड लेके चबाब ना, हमारे चल का ट्रक नहीं बात है। अरे हो गया। अरे, लेकिन धन्यवाद दे जाओ, अब सब बनवाओ, सब बनवाओ धीरे धीरे। दे बनवाओ। अब गोड़े गिरत है, और जब काम हो जाए तो के है, ठेंगऊ है? अरे नहीं, नहीं, ऐसा झिनका, तोहरे पछे भरोसे तरस के हम जीती थे। हाँ, जीतत तो है। तो हमारा चीज भरोसे जीता था, तबे बना लेता, गरीबन का नहीं देखा था, बड़ बड़ कौन का देखा था, रोड बनवावा था उन्होंने। अरे नहीं, नहीं, ऐसा झिनका, गरीबन के देत काहे नहीं, का देत? कुछ नहीं, 5 किलो देता, इतना है तनख्वाह आती, 5 किलो में पेट भरेगा? अरे हो गया, चल माई, और बढ़ाई देबे उनका, पहले बोटवा दे दिए बस। रच के ध्यान दे जाओ माई। ध्यान का दे? का, हाँ, लड़के बीए करे हैं और बिटिया बेटवा सब ऐसे टहरत हैं, नौकरी ना है, तो बड़ बड़ के दे देत हैं, हैं? कहाँ से मनई उ का दे तो बचा? अरे नहीं, ऐसा जिनका जीत जा तो नौकरी हम बिल्कुल दे देंगे। यार, 10 साल के, 20 साल के होत है, इहे कमल, इहे कमल, कमल ही पर दे, दे, दे मनई के का कहती हैं, मजदूरी कम कइ देहेन, और इतनी महंगाई कइ देहेन कि मनई खरीद नहीं पावत बा। अरे होई गया माई, अब सब सस्ता हो जाए, लेकिन बोटिया के ध्यान दे जाऊ। चला, बोटिया के ध्यान दे है। हाँ, माई के ध्यान दे। हाँ, तू ध्यान दे है। ऐसे का बताई, बुढ़िया तो ऐसा झझका, जैसे बोटिया न दे। चली एक काम करी, आ चली घरे और काल्हि बाँटब। चली से बताई। ए जीजा, तू ही कुर्सिया बैठ के टोलबा का? अरे सरदार, ई का कहत हऊ? सढ़ुआइन, सढ़ुआइन ने कहा, सब कांग्रेस वाले का कहनी प्रचार करत हैं, ई कुर्सी टोलबा तू? अरे सढ़ुआइन, हम तो राम मंदिर बनवा दे, हमार कौनो टेंशन नहीं बा। होई गे तू राम मंदिर के चाटे और का? अरे सढ़ुआइन, जौन बा चाटब का? अरे सढ़ुआइन, इतना चिल्लात काहे हऊ? जात है, इतना जल्दी प्रचार कर देब ना, मीडिया सीडिया वाले सब जल्दी से प्रचार कर दी कुल गाँव, और हम फटाक से जीत जाब। आज 10 साल से जीतते तो है, हमार कहिया जौन बा मुड़े के जौन बाटे टोपी उतरी पाए, जात है तब हम प्रचार जल्दी से कर। अब तोहरे मुड़े से टोपी उतरिन जाए। अरे सरदार, ई का कहते? हमारे मुड़े से भला टोपी उतरे? आज 10 साल के बताओ थी तो के ना, दिन हो गया, हमके तो जितावत है। पूरा मीडिया वाला लग के जिताई दीन जल्दी से। होई जाए हम ऊपर से। कांग्रेस जीते, होई के जात है। का बताई, हमार सढ़ुआइनिया पगला गई बा। जिताओ जो कांग्रेस पार्टी के गावत बा, इन्हें तो अपने जीजा के गाई। चली हम। जय श्री राम, जय श्री राम। हाँ। हाँ, हाँ, ला, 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 इहो पर ध्यान दे जाए। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा, ठीक बा, ठीक। इहो पर ध्यान दे, एहसान, इही पर रच के कमलवा के जिताए है। हाँ, जिताई देव कमल के, यहाँ कमल के पारे में बाटे। हाँ, कमल, देखा था ना, 10 साल से जीतत है, हाँ, 10 इहो साल जिताई तो के चाँद के बम्बा। हाँ, ये सही कहत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नेताजी, अरे, तू ध्यान दे, खर के ध्यान तो देते ही है। अरे, कुल ध्यान ही बा, तोहरो ध्यान ही बा, कुल मंदिर पे बनवाई दे, मंदिर तो कहूँ केहू बनावे वाला रहबे नहीं भवा। तब का देखा ना, ये बनवाई दिया है। हाँ। तब चल थई, रच के ध्यान दे। हाँ, ठीक बाटे, चल, बाकी हमरो पर के ध्यान दे है। कर भौजी। काय है हो? कहा ते हमरो ध्यान दे जावा करे। का तो हम ध्यान दे? अरे उहा जौन ध्यान चलत बा माहौल। हाँ, तो माहौल ध्यान देबई, काहे पर बा? अरे बा, पहिले ही नंबर। अरे नेताजी, कांग्रेस कहती से ना? हाँ, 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 तनिका ध्यान दो बढ़िया से, हाँ। गरीब महिलाओं के लिए। हाँ, अरे बहुत, 400 मनरेगा वालन के मिले। हाँ। कांग्रेस कहती के, जाला हम चौका क बटन दबाउब, टेंशन ना ला, ठीक है? भौजी, ई पर ध्यान दे दो, हमार ख्याल रखे रहो, तोहरो पर ख्याल रखे रहो, जानू। हाँ, हाँ, ठीक बा, तहार तो ध्यान हम देबे करब, लेकिन त तू हमार जीते के बाद ध्यान दे। अरे, तहार भौजी बरोबर ध्यान दे, आउ टेंशन न ले, जानू। हाँ, हाँ। हाँ। चला ठीक बा, तई हम खूब अच्छे से ध्यान देब, जाना? काटे भौजी। हाँ, हाँ। अपने मोहल्लवा के टहराई दे तू। टहराई दे? तब का, अब नया है कुकुर माकल जाना तो हम आए के दौड़े के। हाँ, बंद कर दे भौजी। लेकिन भौजी रख के प्रचार हमार करे जाऊ, हाँ? अरे तू टेंशन ना नेताजी, अब हम हई ना, जाना, हमरे रहते अपने पूरा मोहल्ले भले का हम अब तो हम बूथ प्रभारी के बनाई दिया। ठीक बा, ठीक बा। हाँ, अपने गांव के बूथ देखे जाऊ, प्रचार करे जाऊ ना। हाँ, अपने गांव भरे तो हम संभाल लेब, लेकिन बाहर बाहर तू समझे। अरे टेंशन न, संभाले लगे, पूरा गांव नहीं संभाले लगे। अरे, वो बात नहीं है। महिलाएं के लिए हम तो, हमें महिला है। हाँ, वो महिला के लिए हम जाई के समझाई सकी था। हाँ, नहीं ना, तहरो मरते तू हमरे ऊपर भड़क गई ना। नहीं, नहीं, ऐसन कोनो बात नेता नहीं। बनाई देन तो सब पूरा गाँव के संभाले लागी। नहीं, ऐसे कोनो बात नहीं बा, चला ऐसे फिर। मरतेडू के ज्यादा ध्यान दे जावा कर, चलाओ। चला नेताजी, चला। बड़ाई हो झकोरा मारे पंजा, हो दीघा बड़ाई हो झकोरा मारे पंजा। ई का गात हो सड़ुए? एकदम से पागल हो का? गावे के मोदी के गाना, त गात हो कांग्रेस पार्टी के। हाँ, कांग्रेस जीते। अरे, तोहरे सड़ुआइन ई ऐसे मिला था, रेंगत हो हमरे संगे, अउ गावत हो कांग्रेस पार्टी के, एकदम से पागल हो का? कांग्रेस के माहौल लगा बाटे। खूब माहौल लगा बाटे कि हम 10 साल से जीतत हई, आ इहू साल जीतब, देख लिहू तू। चल अच्छा, चल देखे। अब कहाँ पीछे पीछे तू भगियात हो? एक काम कर सड़ुआइन, तू भाग जा, नहीं पूरे जितना माहौल बनवत है ना, सब तू बिगाड़ देबू, जा तू। जात है। जा। हम अकेले बात करी। अब बिट्टी मजे में हो? हाँ, मजे में। अच्छा, बैठ, बैठ। की कहते बिट्टी? बिटिया हो? हाँ, और का देखाती तो हो? आला जानत हो ने, ए साल इहे कमलवा पर जिताई धीरज के। एकदम चाप के ही पर बोटवा। पाँच साल नहीं जीता था ना? अरे जीता तो है, इहो साल ध्यान दे जाओ। यहाँ साल तो देखा। हमारे ऊपर के ध्यान दे जा। अरे हाँ, हाँ, बैठा, बैठा। अरे बेटा, बैठा है। अरे बेटा, नमस्ते। हाँ, नमस्ते भौजी, नमस्ते। का हाल बा? अरे हाल तो बहुत अच्छा बा। अरे हम समझो से चुनाव लड़त हई। भौजी के ध्यान दे जाओ हम। कैसे तू अंडा बंडा बोलत है? बहनो बिटिया के भौजी भौजी चिल्लात है। अरे हमारे बिटिया। अरे बिट्टी। भौजी तू हो? लगा लगा। अरे वो हमरे पार्टी का है, हमरे पार्टी पर न फोड़ रहे हैं, बताई देते हैं। आपन कमलवा पर ध्यान दे जाओ रचिए। हला है यहाँ पर्चा। इसे छिदरा से क्यों न दे वोट वोट? अरे तो होई के काहे फाड़ दू पर्चा बताओ? हाँ, ये हमें देखे योजना हम आप के पहले देखे। ए, तू दूर ही रहा। बाप रे, 1 लाख शिक्षित लोगन के देत हैं। हाँ, और का? 1 लाख देत हैं, नेह से दिया जात बा। 1 लाख हर साल में, 1 लाख गरीबन के देत हैं। हाँ। ये तो मोदी सही है। हम तो देखा है भैया। अरे मोदी का नहीं करे बा, बताओ देखा। ये हाँ, बता तू। रोड चमड़ी करवान चला जात बा, बढ़िया है, भी बनवावत बा। कहते हैं चमड़ी बनवावत बा। बताओ, राम मंदिर बनवाए सी? राम मंदिर घंटा हिलाए जा का? अरे, आउ 5 किलो राशन नहीं देत बा। इतना बड़ा हमन के परिवार में तो 5 किलो राशन में चल का भाव? इधर सुना, 5 किलो देत बा, कांग्रेस जाओ ना, 35 किलो देत रहे, वो ज्यादा बा, वो 5 किलो में चले वाला बात है। ये पूरा कांग्रेस का कहती, पूरा लाइट बिजली बनवाए अब सुनी ले, बीजेपी वाला। अरे तो हुआ, जिताई दी, एक बेर के जिताई, खाली एक दिना के। अब सरकार हमारे आई। अब देखा, जीते तो इहन पंजा और का कहते साइकिल जीते। इहन कमल ना हिलावता, कमल क्यों बैठे ना? अरे नहीं हो गया, रच के एक को ध्यान दे, एक सैया, एक दैया अगर जिताई दी तो मान लो कहते हम जाऊँ कब तौन दे हाँ, का धा, का धा तू बता, पार्टी अरे, अरे, बंदा, बंदा, बंदा बोर करवाई देबे। बोर तो हमरे गाँव के प्रधानी करवाई देत हैं। अच्छा। 10 साल में जीतत है, कौन काम बा कहीं? नेताजी, बस सुना, 10 साल रहा, अब हम नहीं भवा, केहू का औरौ को सरकार बनाई देबा कि नहीं? नहीं जानत हो भौजी, हम जब बीए कइ के बैठी है। पहले बता, बड्डे अरे, बीए कइ के बैठी तो दिवाई दे नौकरी, नौकरी दिवाई दे। अरे, 10 साल है, नौकरी दिवा चुका है। अरे गरीबन को रोजगार दिवाइए भाई। अरे रोजगार ये हमें देख, ये हमने देखा रोजगार। अरे ना देता ऐसा के। रोजगार नहीं, घंटा कइ दे अब। अरे देख, देख, जबान संभाल के बोला। एक शब्द अगर रेते कहा तो हम जीभ खींच लेबै। अरे तो हमके कमलवा के ध्यान दे जाओ। का कमलवा के ध्यान दे? और मजे मजे में हो। मजे में रहे या ना रहे? बम्बा, पूरा सबमर्सिबल सब लगवा, ए नेताजी। लैट्रिन, बाथरूम, आवास वास सब दे दिए। ये पर हगई मूते वाला सब रखे रख घरे। अरे हगऊ के तरह ही चाहे। हमरे तो कहती सब बातें समझा, बड़ा आई है। अरे कहाँ दिवाएं 10 साल में, एको दिवाएं? अरे भैया 10 साल में जीता था, मैं बताओ कै जनक नौकरी देवाई देन। अरे दिवात काहे रहे, बहुत देवत बाटी। हाँ, हाँ, तू बड़ बड़ कौन जेकर हाई रहा था ना, उही के देबा तू। महंगाई, टैक्स, हाँ, न रोजगार, गैस बंटवाया फ्री में, 1200 रुपया गैस भरा दिया। अरे तो हो के चला सस्ता में करवाई दी बाबू। का सस्ता में करा? हमारे जे सरकार रही, कितने में रही? 350 में गैस भरवात रही। इनके तो 1000-1200 मच के तब भरत हैं। हाँ, खाए बिना गरीब तो मर गया। ए, हम अगर जीते पाए भाजपा, हम आपन के सब धज्जिया उड़ाई के धई दे है। अरे कैसे जीत पाए बहिन, जब पूरा जनता कांग्रेस कहती बात है, तो कहाँ से मोदी जीते? जा, जा, कमल का फूल लेके वो सुंघत रहे। ठीक बा? अरे बाबूजी, होई के ध्यान दो, कमलो फुलवो कबो काम दे बैठे यही के। कई काम दे, ई रहे। ई ना रहे ना, तो फुलवो न छुई पाउबा। हाथ रहे तबे लील बैठ टाठी। अच्छा, लेकिन है तो बटवा दे दे जाओ। चला है जाओ, समय बताए, बड़ा वोट आई है। जिताई दे जाओ तो भला रच के जाओ, तब तौन देखा दे दे, साफ साफ बता दे। कहो भौजी। हाँ? ई तोहरे उम्र के देखात है, तो भौजी बार बार कहत हैं। जाए जा, जाते हैं, बीजेपी वाला का सहूर बुद्धि नहीं बा, का कहे के, का लाभ हमारा है? तो पूरा बीजेपी वाला छिनरे रहत हैं। छिनरा ना रहते। मुँह का ताकत है? अरे भैया, मैंने ध्यान दो, देखे जाए। अरे ध्यान है, जा भाग, हमार पार्टी जीता जब जीता ही दे। अरे भैया, तोहरा जीत, तहार परसा जीत गया, लेकिन ये साल हमार जरूरी बा। अरे हम नहीं सोचे तू 10 साल से जीतत है। अबे यही साल केहू के देत जाबे मौका, देखा तो जो लाल कमलवा बाटे, ई कमले पे खाली क्लिक करे के अरे बा। हाथ का पंजवा देख, काम दे, जाने। चल बिट्टी हो। हाँ भैया। ध्यान दो, हाँ। अरे अभी हमें के तो फुल ध्यान दो, हाँ। हाँ। फूल लगा लगा के नाते रिश्तेदार सब कहीं के। हाँ, बस, बस, ऐसे कृपा बनाए रह, बस, जानो। लेकिन हम तो करी के ना, गौना में पूरा घूम लेता। हाँ, हाँ। गौने में ना कहूँ चौराहों के क्या चौराहों के, हाँ, हाँ, चला, हाँ। हाँ, प्रचार हमारा ऐसे ख्याल करे रह जा, बस। नेताजी, हाँ। लेकिन तू एक बात सुन ला, ध्यान रहा गाँव वालन के। पक्का गारंटी बा, देख ले। हाँ, वो फाड़ के ना देख। हाँ, हाँ। तहरे के कौनो योजना नहीं निकली बा। अरे बाका नहीं, देखा, देखा, अगर पूंजीपतियन का सरकार है ना। अरे जब देखा गैस वैस भराई जाए, मतलब सस्ता जाए, जीत ही जाता। और हाँ, देखा नहीं 10 साल के बाद दुगुना कर दे हैं। अब बताओ, भौजी, ये पेट्रोल 50 रुपया लीटर है, 120 रुपया लीटर करवाई दिए हैं। का नहीं, गरीब तो नुकुर जात हैं बिना खाए, इतनी तेज महंगाई बा। 3000 कुंटल गेहूं बा, केकर खावा कराए? जे कहा कि भाई परिवार बात है, अब तो मर जा बिना खाए। अरे, 5 किलो राशनवा देत है। 5 किलो का देत है। 5 किलो तो देत है, बैठ जा वो प्रधानमंत्री ना बने। सन्ना 5 किलो देब, वहीं खाए के रहे। अच्छा है कि चल, तुम दूसरा में नहीं देख ले। ये बात नहीं था कि गाँव में बहुत सामान में नहीं पड़ा है, लेकिन अरे जा, जा, जा। जा, देख ले, जा। दूसरा गाँव यही माहौल बनावा, तहार जा। जा, तेल लगाए के जा। तेल लगाए के जा, घंटा हिलावा। हाँ, ध्यान दे भौजी। हाँ, हाँ। हम ध्यान दू, ताकि और प्रचार बढ़ाए के अरे मारे। ठीक बा, ठीक बा, टेंशन ना लो जी। हाँ। भैया, आप बताओ, अरे चला जाई। कल रविवार हो ना, हाँ, हाँ। कल चलो निकल लेवा पर्चा बांटे। हाँ। सही कहत ना। हाँ, तब चलत है या। हाँ, जय, हाँ, जय राम, चल, चल, चल। वैसे कहा थी भौजी, कांग्रेस पार्टी को देखा जितावे के बा। एह साल देखा, तू चाहे जा होई जाए, कांग्रेस के निकाले के बात है, ठीक बा? कोशिश भरपूर करा जाए। पूरा कोशिश करब, घूम घूम 2 दिन, 4 दिन, बलुक रह के हम तू काम छोड़ के अपन प्रचार कर सकी। हाँ, हाँ, ठीक बा? चल, अच्छा, चली तो। हाँ। नहीं कुछ तब से अपने गाँव अगलिया बगलिया दरबार चली तू। कहो, उधर बीजेपी वाला छिनरा रहा, कैसे करे थे? देखन नहीं रहू। हाँ, ऐसे चली, अच्छा। चल,